देखत यहाँ बहिनी, सुबेरे 8 बजे के गए ही खेते, अबहीं के आवत ही 12-1 बज गई। और अबहीं ले ऐसे हमार छगड़ी चार ठी यही दुआरे पे ही घामे में बांधी बाटी, यस ना इनका तीन जने के देखाए परा कि ला यका छाहे में तब बांध दी यक्कौ जनी का। यस हम कही त मतिया मारी बा इनका तीनों हमारी पतोहियन का, हम काव करी इनका, हम काव करी काव ना करी, यस हमार जियरा जार देत यहाँ तीनों जनी। अपने तो कहिहैं हमरे घाम लागत है, घामे में ना निसरबे। देखत हा छगड़िन कैसे हाँफत हैं मारे घाम के, ना इनका पानी देखइहैं, ना इनका पत्ता, कौनो मतलब ना है ना इनसे सब जनी से। जेठ बैसाख का घाम इतने तेज लागत है। अरे मोरे राम, इतनी दूर से लावत लावत यही जान लिया मुड़वा का जनी केतना गरमा जात, करिहिया पिराए लाग हमार। नाहीं सोचती सब कि लाओ जाई उठा लाई। बुढ़ियवा अतरी दूर से लावत है, लावत लावत थक जात है, यक्का जनी के जान नहीं पड़ता है। इन्हें हमरे बनवारी बेटवा हैं, वो का जनी कहाँ घूमत होइहैं, उन्हों को नहीं कुछ जान पड़ता है। कि लाओ माई हमार घसिया गए बाटी, लाओ जाई हमहीं ले आए ली, केहू के नहीं जान पड़ता। गए चार पाँच पहटा अकेले गेहूँ काटन, वैसे खेते से एक बोझ बरसीन काटन, तब लइके आवत ही बहिनी, काव करी। अरे राम, करहिया बहुत जोर टेढ़ होइ गए, अकड़ जात है लावत लावत, तई दूर से चल ना पाई तब बोझा लइके। लेकिन का करी, करी त ना करी त के करे हमार टहलिया फैला, ना करब त हमरे जिम्मे त सब परि जात है सारा कमवा। देखत हा भैया बहिनी हरा, हमार छगड़ी आई घामे में हाफत ही है, ऐसे नहीं इनका तीनों जनी जान पड़ते। एम ससुइया बोलत, ससुइया खराब ही है, ऐसा जनी नीक ही है, अपने तो घाम लागे तो तुरंत छाह रही है, पर्दा के बूबू बनी रही है। बताए के जतने गए ने कि घाम आइ जाए तो ओकरी नीमी के तरह छगड़ी बांध दियो, लेकिन एक्को जनी ना मना निकला बनाई जाई, बांध दी। और जौन है चार पैसा कहूँ पाउब धरे रहा तो कई तरह सबही निहारा करे कि हाँ बुढ़िया धरे बा, चलो निकाल ली चोराई के, चलो निकाल ली चोराई के। जानी कि अब चार लबियदा परा हमरे, तो वही लागे कबूल दी लाए लाए रुपया, वही लागे भर से दई दी हमरे मुँहे फेंकत रही रोज। ऐसे सब जनी बाटी, तो कहीं ऐसा नहीं बस आए। तोरे बताइए, हमरे घर में चुअर हैं, हमरे घर में चुअर हैं, सब जनी साह बाटी और सब चोरी करत हमरे घर ही में। ओ अम्मा, अम्मा, कहाँ गयो? जाना हो भाई, खेतवा से ना आई का अम्मा हमरे गेहुआ काट के? का जनी का मर जात है यही घामे में। कही त है अम्मा, रह दिया, मशीन वाला कटाए दिया भाई, कटाए दिया भाई, लेकिन माई हमार मनती ना, यही घामे में दौरी रहत ही। जाना हमरे बनवारी बेटवा गोहरावत है का, का जनी का करे के बहू, नहीं मन हो रहा ऐसी है। आवत है बनवारी बेटवा, या घसिया लइके आन, छगड़िया बांधी तब फिर आई, आज घामा में झुरान जाती है यही। का बा बेटवा, हिया का करे ता गोहरावत है? तब अम्मा काहे ता चेहरवा इतना हिलगा हिलगा दिखाता, का है आखिर? केहू कुछ बोलिस वोलिस का, केहू लड़ाई वड़ाई के बाटू? मैं बहुत दुखी लागती हो तू। अरे तो का करी बेटवा, दुखी न रही तो जेकरे मूड़े पे सारी घर से बाहर टहल पल पड़ जाए, वो दुखी न रहे तो सुखी रहे। केहू जनी जात ही खेते समाने, तू ही देखत आवा, आवा 4 दिन से, 10 दिन से आज एक्को जनी घर से बाहर निकसा थी, कबो ना निकली है। चाहे हम वही खेत में मर जाइए, चाहे जिंदी रही। मुला ना लखिए बुढ़िया कौनी वारी गए, कौनी वारी ना गए, कौनी वार से आवत है, कौनी वार से ना खाए लइए, बनाए लइए। तीनों जनी वही कोठरी में घुसा ही रही है, नहीं बाहर चली जाए। अरे त माई, कौनो जरूरी बा उफर पर अकेले? तीन जनी बाटी, उनका काहे ना ले जातू गरिया मार के? हमरे तरफ से छूट आ, एक एक जनी के मारा एक एक मुंगरा हमरे तरफ से। हम बोलब ना जानू माई, तू जौन मन का तौन उनका कह देबू, हम ना बोलब अब। बहुत अपने अपने मन के होई गे बाटी। अरे बेटा, देखत मन कलिया से, का जानी क्या का कलिया कहत रही, मोटकी जवानी है मोटकी, कलिया कहत रही, का जानी क्या का कि तोरे घराइन में चुअर बाटे, तोरे घराइन में चुअर बाटे, बताओ का जानी क्या का कहत रही। अब आज रूपा बिटिया भल भाई इनका अपने साथे कैली ही, अपने साथे। अब इनके देखा, इनके भाव और चढ़ गए ऊपर। वो कहत रही बना खवाओ भौजी तुमका, पता नहीं कौनी वथू पे। बड़ी मुहानी पितिया सास लइके कंडा पोछा है आस, बड़ी मुहानी है इनका, का बना खवावे जाती है मोटका हनका। चले बनाए वा खावा दिए और घर में पौड़ पौड़ सोए पलगा बिछाई लिए। और कौन टहलिया इनका तीन जनी का? वही बिहान कबूलब, बिहान बताओ के तोहरे के चोरी के रहा तोहरे रुपया के, लेकिन आज ना ये कबूली, ये आज कबूले हुए, यक्का आखर नहीं कबूली, यक्का आखर कबूले हुए। और जो का जान जाई तो हम झोंटे पकड़ के मारी तो एका जान लेत है वो, चाहे जे हुअत है। एकरे मतलब के मोटकरा रुपया चोराए रही और केहू ना चोराए रहा। जितना गाढ़ परा, कष्ट परा, अवसान गाढ़ अवसान परा, तो वही लागे लागे ओकर मुँहे पर सबके फेंक दी रुपया और नाव लगा दी कलुआ पे भाई से, कहूँ अंते, कलुआ लाग रुपया दीस, कलुआ लाग रुपया दीस। यस, यहाँ है मोटका नाव, नाव कलुआ कह दीन, कलुआ पाइस तोरे घर रुपया, तोरे घर के मनेवन बेगिया में पाइस रुपया। तो हे ही की से, इतना ये झूठ, यहाँ झूठा नहीं है, चोट्टी नहीं है। हाँ बूढ़ा टूढ़ा, हाँ, हाँ, हमइन चोराए रहन तोहार रुपयवा। बूढ़ा टूढ़ा वही निहा दिया, घुमची गांड जर जा, लेकिन घुमची अपने रंगे में रहत है, वो इधर उधर नाय होत है, तो ये अपने रंगे में रहिए बूढ़ा टूढ़ा। ये जवन मनई है, इनका तो हम जाने थे सहुरवा, जैसी यहाँ ये। सही कहत या बड़की जिज्जी तू, एकदम सही कहत है। ये ना, ये वैसे रहिहैं, जैसे रहत है वैसे रहिहैं। ये जौन है, ये ओमक बुढ़िया ना ही, ये झुका वाली मक है। ये झुक ना सकती कबो जिंदगी में अपने सबसे। ये जौन मनई है। अब देख तू ना बड़की जिज्जी, देखा कैसे महतारी पूतो बतलात है, बढ़िया ठाट से खड़ा होए होए दो जने। और हमारे तोहार तीन जने बुराई बतलात है ना, एक दूसरे के बतलाए लिए। ओ बड़की भौजी, बड़की भौजी, आवा खाना बन के खा लिया तो बैठा। देखत हा बनवारी बेटवा, देखत हा, देखत हा रूपा बिटिया के सहूर, उनका मोटकना कैसे खाना बलाए के परसतिया खवावतिया हैं। देखत हा, अबहीं 20,000 रुपया चोराई और लड़ाई की, झगड़ा की, मारी गई, न जानी का से का रूपा बिटिया कह देही मोटकना, तबो रूपा बिटिया वनही के पक्ष लियती हैं, वनही के पक्ष लियती हैं, न जानी का उनका घोर के पियाए देही मोटकना कि अतना उनका करे लागी। ए ललकी दखिनही, ये चुप्पे चल भाग चली। गोहरावती हैं नंदी, चल खावा जाए खाना, बाना बाय हुआ। इनका तो एक बतला देहिया। ओकर तो जानती नहीं हमार तो बुराई होती है तीनों जनी के। तो बुराई होए दे, चला ई बात अब नंदी उसका है बा। वो नहीं इनके दुए मुँह बंद कराई हैं, हमारे तोहरे बंद कराए ना बंद हुए। सारा फायदा उन्हीं से उठवा बा। तू सही कहती है बड़की जिज्जी, चला जल्दी चली। हाँ बड़की जिज्जी, गोहराव त बाटी नंदी हो। सुबेरे से बहिनी अहिन जुटी अही, अतनी रोटी बनाएन, एक लोई आटा का, एक पतीला भात चुराएन, एक बटुई दाल बनाएन, एक खरैया सब्जी बनाएन। अब परसै लागब त कमै पर जे, यस हमरे मजबूरी के फायदा उठा ले बाटी भौजी हमार। मजाल नहीं ना सब्जी काट दिए, मजाल नहीं ना चूल्हा जलाए दिए। इतना ये मजबूरी के फायदा उठा ले बाटी, सब अकेले हमही बनाई जितना खाना हुए। अब गोहराई त आओ खा लिया, तो सोचत हैं, अल्लाह में हमें यही खटिया परस दिया तो खाई। आए नहीं सकते अगला खा लिया आई। बैगन और भिंडी और करैला है दे बाटी लाए लाए, एका संझक बनाई, एका संझक बनाऊ। 10 मेर के सब्जी चाही दुइ नोटिया में इनका तीन जनी का। अरे ए बड़की भौजी, मझली भौजी, छोटकी भौजी, आओ खनवा खा लिया, परसे आई बन गया बाय। सुनत हुआ तो। अरे हे ललकी दखिनही, चल खनवा खाए आवा जाए। बड़े तेज तेज भाई नंदिया गोहरावती हैं। लागत है गुस्सान उस्सानी है, का सहीगर खाना बनावे पड़ता है, यही से गुस्सानी नहीं है। हाँ बड़की जिज्जी, हाँ तो गोहरावत तो बाटी, जान पड़ता है कि गुस्सा से पूरा लाल पियर भय बाटी, इतने तेज तेज गोहरावत। अरे बिट्टी, का है इतने तेज तेज गोहरावत है? का बन गया बस बिट्टी खाना? लाओ अभी परसा खाए वाली, अब दोपहर होएगा बाय। आ गए बड़की भौजी, बैठा खाना परसित है, खा की जौने तीनों जनी। हाँ बिट्टी, परसा तो बहुत जोर भूख लागी है, जान ले कचकचा के भूख लागी है, तीन चार रोटी तो खाबे करबे। हाँ बिट्टी, हमरे भूख लागी है। अहे बिट्टी, अम्मा हरे ना आई बही खेतवा से जाना? नाही छोटकी भौजी, भाई अम्मा तो ना आए। अब अउतिन होइहैं, लिया तो सबई खा, मजे मजे का हुआ, केहू केहू हाथ आगे के थरिया खाए, अपन अपन हिस्सा सबही खाए, लिया तो सबई खा लिया अपन जा, जब अइहैं हम परस दिया बनाओ सबका। अरे हम तो तीन जनी वो चाहती नहीं कि तू परस परस सबका खवाओ, बनाए बनाए। का हम सब हियाँ करे आई, खा लिए बस चली जाबे करबे। अरे हे बड़की जिज्जी, आज के ऐसो आराम तो कबो मिलबे ना भन नंदियो, आज बहुत नीक काम करती हैं। हे ललका जिज्जी, अरे अब्बे हम तू तीन जनी खनवा खा लेन जाए, ऐस ना होए बुढ़िया आवत गरियावे। अरे चुप, दखिनही भतार काटी नहीं की। जल्दी जल्दी खा लियो, का एक घंटा करे तो पगुरावे थे बैठ के। अब खा लियो, भाग चलबे कर हियाँ से। नहीं तो का बुढ़िया देखे तो खुशी रहे। जल्दी जल्दी खा लियो, भाग चला जाए। यहाँ बैठ के पगुराए आई हैं। ला बेटी परसतिया खाना, ला परसा। अब हम छुई लिया तब तो अब बूढ़ा ये के हमार खनवा काहे छुई लियो? भाई नहाए वहाए नहीं ना। तैसे छू अब ना। अब तू ला परस दिया, हम एरिया खा ली बैठ के तीनों जनी, अपन चली जाई। खा तीनों भौजी खनवा, परस दे आई, और खा देखा तो कैसा है, नून वून ठीक है, बनाई आई खनवा। हाँ, तई बिट्टी देखा तई कैसे तू बनाई बाटू खनवा, पहली बार तोहर बनावा खाना खाए जात ही हम। खा लिया मोटकना बना बना धरे, भर लिया पेटे में खूब। तो ही लगी लड़ी उब्बे हमारी अम्मा से। हे बेटी, खानवा तो बड़ा सुंदर है, दलिया सब्जिया बड़ी नीक लागत है, लेकिन आज खानवा जैसे बनाई बाटू, बहुत अच्छा खाना बनाई बाटू। सही में बेटी, आज तो इनाम दे लायक बा तुम्हें सब, तो खाना बड़ा नीक बनाई बाटू। अच्छा बेटी, तू बतावा का लेबू आज, हम वह तू का देबे। जानी बेटी, जौन मांगे के मांग ले, आज खाना मेरे बड़ मन का है। हे मोर भौजी, हम तुसे कुछ मांगत ना है भौजी, बस हमसे यह कियो हमारी ताई कि हमार 20,000 रुपया का चोरी केहू से न बताऊ भौजी, बस। नहीं तो हमार बड़ी बदनामी होई, अम्मा रिसिया जाई हमसे, भैया रिसिया जाई हैं। बस यह तना तुसे हम कहत ही और कुछ नहीं। और हम तुसे कुछ मांगत वांगत ना भौजी, बस यह तना कियो हमारे साथे बस। ये बेटी, तो कही था निश्चिंत रह, डरा ना, केहू के आगे हम मुंह ना खोलब। जानू, जब अबहीं तक का ना खोले तो हम केहू से बताऊ ना, तोरे भैया से, तोरे अम्मा से केहू से बताऊ ना। तो करी ता काहे तू डराती? मोटकना नहीं के, भतार काटा नहीं के। अबहीं हमारे सबही नहीं खान तो तीन जने थरिया लइके बैठ गयो। खेते गए रहे हो एक्को जनी, काटे बीने गए हो कि भुखाइन गए घर में बैठे बैठे। बताओ ले, हमार सबके मुँहे जूठ ना लाग, ए तीन जनी परस परस खाए लागी, इनके दसा देखो। और तू बिटिया, काहे गनका परसू खनवा, के कहे तोरा परस खावा गन? अरे अम्मा, का भौजी हमका बरबरात तू? का हुआ, तार सबका थरिया खाते, तार सबका हिस्सा खाती हैं, अपन एक हिस्सा खाती हैं, का जानी का तोहरा आदत पर के बरबराए वाली। सब जने के भैया के देखत हुए गुस्सान खड़ा है, बाबू के देखत हुए गुस्सान खड़ा है, तुहे देखी दादा, तू का जानी कितना जर के अंगार भय बाटियो। सब जनी भौजी हमका देख के गुस्साबे करत हुए, तो झगड़ा वाला लड़ाई हरदम हुआ करत है, आने से ना होत है। तू तीन जने एक खाना हो, भैया नहीं देख मांगते भौजी का कि भौजी का मानी जानी। देखत यह बिट्टी, देखत यह अपने अम्मा के सहूर, ऐसे दू जने वहीं बतलात रहे जहाँ कंडिया ना पाथी जाता है बिट्टी, वहीं महतारी पूता बैठ के हमारी बुराई करत रहे। अब वहीं के छुट्टी पाए कई के, तो वही लागे वहाँ से आवत हैं। ऐसी यहाँ है, तोहार महतारी जानी है। कहत यहाँ तीनों जनी बैठे हैं घरे में, खाए खाए चले सुआ में। यस बोला थी, यस इनका बोले के चाहिए हमें सबका। मटकना नहीं के, हमका पूछू, यक्का आखिर तू खाबो आबो कि ना खाबो आबो? पहले तू खाए लागू जवन, के कहिस तू का खाए गाय? के कहिस बताओ हमका? हमार बहिन बना बना धरे, तो तू तीन जनी भंजार भंजार चला सुआवा खटिया बिछाई लिया। अच्छा। अरे बेटा, देख लिया अपनी मेहरारू सहूर, ऐसे बात तोहार मेहरारू परदेस में होता तो बताए तो तोरे विश्वास ना पड़ता। अब सामने बा, ऐसे देख लियो, ऐसे करत ही बताओ, हम खेते से आवत आई, हम भाई खाए ना, ये पहले तीन जनी थरिया लेके खाई उठी हैं। बताओ, पहले के मेहरारू नहीं, बिना सास ससुर मनसेधू खाए मुँहे जूठ ना लागत रहा। आ ये इनके आग ही लागी है, इनके आग लाग गए पहुँचते। ये खा लिए चले सोवे, चाहे हमारे सबे खाई, चाहे उपास करी, इनसे कौनो मतलब बाटे? ए बूढ़ा, द चिल्लाऊ जिन, जान गए कि नहीं? का करी, भूख लाग रही, खाई ना का? हमका बिट्टी को है तो आन खाए, तू का, तोहार बनावा नहीं खाता ही, हम अपने नंद के बनावा खाता ही, जान गए कि नहीं? एक बात और हमारा सुन लियो, हम गोहूँ सोहूँ काटे जाबो, अपना जान गए कि नहीं? चाहे कटे, चाहे ना सार कटे, जानियो? बड़ी आई बाटू, चली हमरे घामे में गोहूँ काटी। हमरे बस का ना, ना, हमरे घाम लागत है, हम ना जाब गोहूँ सोहूँ काटे। मनई लगवा कटा लिया, नहीं बिट्टी वाला आया है कटवा ली, हम सोई बनाओ खाना घरे रह के।